अरे दादा ई, अरे दादा, ए हमारे पतोह रानी जहरवा दे दी होती वैसे नीक, कम से कम दौड़ दौड़ जात नहीं परते, हार वार सूत ही जाते, सूत वही लागे स्वाहा स्वाहा होई जाता। पतोह रानी, कौने जुग जमाना के बदला तू हमसे लिहू कौने? अरे हमार ददई, अरे हमार दादा, पेटवा हमारी फट जाई रे ददई, अरे हमार दादा। तुहीं का हम हेरती रहन, तुहीं का। तुम्हें का लाग बाटे, हाँ? तुम्हें इतने आसानी से हम छोड़ देबै? छोड़, नाहीं छोड़बी। ए बुढ़ऊ, तू हमारी बात एक कान खोल के सुन लियो आपन, हाँ। अरे पतोह रानी, अबहिन जाए दियो, जाए हम, एक कान का हम दोनों कान खोल के सुन लियो तोहारी बात, लेकिन अबहिन जाए दियो दादा, नहीं तो अनर्थ होई जाई। अरे हमार तरई, हमार भौजाई आके पीछे से हमार झोटा उखाड़ ली, झोटा। हम्मे मरबा कैसी अच्छा है, खूब पटक पटक के। और तू, तू हयव की शान शाही हार वार भागत बाट्यो, निर्दोष बनी के, हाँ? मुँह उठाए के चले लायक तू बाट्यो। तोहरे कारण न हमारी भौजैया हमसे कपड़ा धोवाइस, जान्यो? ठीक है पतोह रानी, अगर तू चाहता हो हम कपड़ा धोई तो हम बर्तनवा धोई देबा, कपड़वा धोई देबा, लेकिन अबहिन हम्मे जाए दियो। तुहै का लागत बाटे? का लागत, इतने आसानी से हम तुहै जाए देबै? नाहीं जाए देबै। देखो, कायदे में रहबा त फायदे में रहबा, नाहीं त हाथ गोड़ हिलावे, डलावे, उठावे हमरा आवत बाटे, अब मार का भननावे आवत बाटे। अगर ढेर हमरे भौजाई के आगे भीगी बिल्ली बने के कोशिश कियो ना, त फिर जान ही जाया। है इतना, इतना तुम्हें हम बात बोले हन, गलती जो हमरे भौजाई के समनवा जा कह दियो कि ऐसे ऐसे हमार पतोहिया बोले है, त तोहार हम चेचा काट देबै, चेचा। कस गन्हुआया बाटे हो, हाँ? तोहरा शरम लिहाज बाटे तनिका कि नहीं? ऐसा गन्हुआ चलबो? ऐसा चाहे जेकरे आगे ऐसा तू करबो? हाँ? पतोह होई तनिका इज्जत उज्जत बाटे तोहरे कि नहीं बाटे? ऐसा हमरे आगे ऐसा करबो? अब बुढ़िया के बताई के बाटे, बताई के बाटे, ढेर इज्जत वाला बनते हव ना। सबका लागत है हम तुहे सताई के बाटे, तोहरे त खुदे नहीं शरम लिहाज बाटे। याद ही रखा बुढ़ऊ, याद ही रखा, तुहे हम ना छोड़ा भी नहीं। ए पतोह रानी, हम्मे जाए दे पतोह रानी, हमारी पेटवा गुड़गुड़ात ही बाटे, गुड़गुड़ात। काहे तुहे जाए दी, काहे जाए दी? पहले एक बात बतावो तू, काहे नाई तू कपड़वा धोयो? हमार भौजैया जब हमें मारत ही रही, त तुहे हमरे ओर से बोले के रहा, लेकिन तू बोले नाई, तोहरे मुँह मा घी जामी गए रहा या तही। ए पतोह रानी, देखो हमारा तनिक भर इज्जत बाटे, ऐसा अपने समनवा हमारे इज्जत के नीलाम ना होए दा पतोह रानी, हमें जाए दे जाए, बाद में जवन कहबू तवन तवन हम कह दिया, लेकिन अबहिन हमें जाए दियो। तुहे, तुहे जाई थी, तुहे लागत बाटे हम बेवकूफ ही हाने। अरे नाई है हमारी यहाँ बहिनिया, नाई देखते, देखते दोनों मिले मिले का तुहे यहाँ ही देते, नहीं लगे उठ नाई पउते, खटिया पर सुतते दिन जाती। अरे हाँ, एक बात तो तुहे बता के भुलाई गए ना पतोह, जाओ, जा जल्दी से अपने बहिनिया का पुष्पा के अलग करवा लगे, दोनों लड़त ही मरत ही हैं, जाओ, जाओ जल्दी से। ए बुढ़ऊ, तुहे का लागत है तोरे चिकनी चुपड़ी बातें हम आई जाबे? आए गन्नुआया बाटे, पहिले तू जाओ, जाओ पहिले, बाद में तुहे हम देखित बाटे। बहुत तोरे झूठ बोले के आवत है ना। सही बोली थी है पतोह रानी, सही बोली थी है। जाओ, जाओ देखो चाहे वनहरा लड़त हैं आपस में। अगर हम झूठ बोली ना तो हम कौआ काटा। ठीक है, जब तू कहता है ना तो हम जाइत बाटे, तोहरे बात विश्वास करित है। अगर तोहरे बिटिया हमरे बहिन के मारत होइहैं तो तोहरे बिटिया के हम अधमरा कह देबे, अधमरा इतना मारबे। जानो? अरे नाही, नाही, मारे ना केहू का। अरे बाप रे, हमार पेटवा पिरात है बहुत ज्यादा। जाओ तू अन्हन का खाली समझाई दे, छड़ाई दे। ओके बाद ही हम आए के पुष्पा के अब डांटी ते है। तोहरा कहे, तोहरा कहे हम चलब बुढ़ऊ टुढ़ऊ। केकर सामत आह बहिनी? पुष्पा कहे। हुआँ हमरे बहिनिया के हथवा लगाई, वनी का हथवा हम कलम कइ देबै, कलम। वनी का हिम्मत कैसा भा भतारी काटा का हमरे बहिनिया का छुए का। निमोई गया जिना रख दिहन, त कहिया बघिनिया, कहिया जौन बाघ बनत बाटी ना हमरे बहिनिया के समनवा, हमरे समनवा बन के रखा मैं। आज बहिनी चाहे जवन मिली हमरे हथवा में, बेलना, छुरी, और त और बंदूक, चाहे लाठी डंडा, चाहे जवन मिली, आज वही से वन्है मारब, धोई देब, धोई। आज चाहे मर जइहैं ना, तबो नहीं वन्है छोड़ब। बहुत आई हैं सतावे हमरे बहिनी के, इनका हिम्मत कैसा भाई। आज घर में मौत के तांडव, वही मौत के तांडव। मटका ललका दखिनहा जब बीच में आई हैं, वनहू लगन कई दिन आखिरी दिन हुई। का हो मैडम माया, अब नीक लागत बाटे तुहे जब मुड़वा उड़वा फराई लिहे बाटे हो? आ? मजा त आवत होई अच्छा एक ख्वाब। ए भौजी, शुक्र मनावा तू आई का छड़ाई दिहे रहियो, नाई ते इनका मुड़वे खाली नाई फोड़तन, अखियो निकाल लेतन अखियो। ए, ए बदरनवा, ते का हमारी अखिया निकालते, हम तोरी ना निकाल लेतन। भौजाई हो यही के नाते बर्दाश्त करीत बाटे, लेकिन एकर ई मतलब नाई है कि तुहे हम ज्यादा झियलावे, नाई झियलावे जानी। ते हमें झेलत है, हम तोका झेलित है। पता नाई कहिया उढ़री का जाबू तू हमरे घर से कल जुगाऊ। पता नाई बना बनावा हमन का पलान माटी में मिलाई दिहिसी, पानी फेर दिहिसी पानी। पानी फेरे हैं, पानी फेरे हयन हम। हाँ, त शुक्र मनावा, पानी फेरे हयन। आग फेरे होतेन ना, तब भभक क बरी जातिउ, बरी, भूज उठतिउ, जैसे चिरई भूजी जाए आगी में। तोर मतलबवा का है? मतलबवा हमार ई बाटा कि तोहार पिछवाड़ा हम चैला से दाग देबै, दाग। बहुत ज्यादा तू मनबढ़ भई बाटिउ। अगर हमार माई दादा, हमार काकी काका भोला भाला हैं, तो एकर मतलब ई नाई बाटा कि हमहू भोली हन। भोली नाई हन हम। उ त देखही में लागत बाटे कि ते नागिन होसे नागिन। ए नगिनिया, डसबे, डसबे कि फूक मरबे? तोरे त फूकम बिस होई बिस रे डैनिया। अगर हम नागिन होई ना, त एनाकोंडा ते होस एनाकोंडा। जानिया गोबरवा? गोबरा नाई बहिनी, कोबरा, कोबरा। हाँ, उहे भौजी जवन हुआ तवन। मने भौजाई, तू ही बताई दिया, ई आई के हमसे बाजत बाटी, एका लागत है, एकर हम थोबड़वा देखे चाहित है। तोरे लोग भुलाई गई हो, पट्टिया के बान्हे है? भौजी तू बान्हे हो। हाँ, तो हम पट्टिया बान्हे हन, हम तोहरे पचन से कहन, चुपाई मार मार यहीं बैठो। खा भी बनत है, अब्बा दई देबा, खाई लिहा, दवाई खाई लिहा। और हाँ, बसंता तुहैं अब्बा हम बताइत है। का बतइबे? का बा बतइबे या भौजी? तू हमें बतइबो का? अगर जवन बतावे के हो तवन तू इही लगते बतावा, इही लगते। हाँ, बड़ी आई है रुआब झारत है रुआब। हम भौजाई होई का जब नंदिया के ऊपरा रुआब झारी के बाटे, त तू कहत बाटू, "अरे, ऐसे नाई करे के चाही, गलत बात है।" तू हो त भौजाई हो, हम नंद होई, तो तू हमरे ऊपरा काहे रुआब झारो? का बताई बहिनी लोग, भैया लोग, ऐसन मनइन के मुँहे लागा मतलब बाटे बीन बजावा बीन, उहे भैंस के आगे। नाई भौजी, भैंस नाई होई, एनाकोंडा हुए। बीन बजइबू ना त ऐसा गन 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 नाची। ई एनाकोंडवा, कोबरवा। अच्छा, अब चुप हो जाओ। ना कि जानत नहीं बाटे, हमरा गुस्सा लागत बाटे। बकर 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 बोलत जात हूँ तोहरे पचन। हा हा हा, पहली बार तो हम जानी पायन मटकनौ तोहरा गुस्सा लागत है। ये दादा, ये मटकाऊ, ढेरी ना बनियो। ज्यादा जब बनबू हमरे आगे ना, त जान जाई जान, वही चूल्हा में मूड़ तोहर हम खोस दियबै। देखत हो बहिनी लोग, भैया लोग, देखत हो, दुलरान दुलहिन भई हैं उलार। जतने इनके पचनी काम कहित बाटे, हमार नंद हुए, नंद हुए, वतने इनके लोग हमार करेजा खाती हैं। तोहरे लोगन का का लागत है? ऐसे हमार करेजवा झाझर करती रहबू, हम चुपाई मारी के ऐसे बैठ के ताकब निहारब तोहरे लोगन के थोबड़ा केतनी सुन्नरी बाटू। नाही, चैला उठाई दियबै चुलिया मई के, आ खोस दियब खोस वहीं तोहरे मुंह में। बकर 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 बहुत ज्यादा तू बोलती हो। इनका बोली देखा बहिनी, कैसे निकरत है तड़ाका तड़ाका मुंह से। हाँ, त भगवान हमें मुंह दिहे हैं, मटकव हम बोलब, तोहरे मुंह हुए त तुहू बोला, तोहरे मुंह तो पकड़ाई नाई जात है। और हाँ, कान खोल के हमार बात सुन लियो, ये नगिनिया तू साथा देबू ना, त फिर जान जायू। तोहरी हम साथा दिए कहत बाटियो, तुम्हें बूनी भर पानी नाई देबा, बूनी भर पानी मटका दराऊ, भैंसिया हाउ दऊ। अरे दादा, पछताई था, पछताई थे। वही लगते जब हमरे भाई तुमसे बियाहवा होती रहा, तबे हमें अड़ंगा डाल दिया के रहा, कह दिया के रहा, "नहीं, हमारी मेहररुआ बड़ी मोटी है, नहीं बियाहवा करे के बाटे।" ये नहीं देखा बहिनी, ये नसीब बदल पाई है क्या होकर। हमें कौनो शौक नहीं लाग रहा तोरे घतन नंद पावे का, लेकिन अब का करी, जौन भगवान दी है तौन चुपाई मार के लिए के परी। अब भगवान से तो नहीं जाई के लड़ सकित बाटे कि नहीं हमें ई नहीं चाही, भगवान हमें ना दिया। यही के नाते तोहरे घतन नंद का हम झेलित बाटे, नहीं दिया बलि कि ना तू है नलदहा या नाली में ढकेल दिया होता, वही लागे वहीं बूड़ी जाती हो। रुक जा रे बसंतिया, रुक जा, हम आई गा बाटेनी। आज ये बंदुकिया लोड कई का दाग दियब दाग, जे तोसे लड़े बाटे। इनका हिम्मत कैसे भाई? ले बहिनी, कोबरा तरहबा कि आया फेटरवो आई गे, फेटरवो। हे भौजाई, भुलाया ना, भुलाया ना तू हम्मै। हम गंगाराम का बिटिया त नाई, लेकिन गंगाराम का नतनी जरूर होई। गंगाराम के बिटिया से कम मई रहा भी नाई। रूपमती का बिटिया होई, रूपमती का बिटिया। जब रूपमती नाई कम है, त हम चंपा कली कैसे कम में रह सकित बाटे? भौजी, हम कायदे में रहबू त फायदा में रहबू। और हाँ, पुष्पवा के आज हम मारब त मारब, ओकर हिम्मत कैसे भा हमरा बहिनिया का हाथ लगावे का? देखी भौजी, देखियो, ई हुए बहिनी, बहिनी, बहिनी का केहू नाई पाई, चाहे उ भाई हुए, चाहे उ भौजाई हुए, जानियो? अरे हमार दीदी, ये दीदी, दीदी, ई पुष्पवा हमें बहुत मारे है दीदी, बहुत मारे है। जब हम बचा कोशिश किया तो मटकी हमें पकड़ लिहिस, आ मटकी हमार हथवा गोड़वा पकड़वाई का अच्छा खब हमें मरुआए बाटे पुष्पवा के हाथ है, ये दीदी। मारे के बाटे तुहे तो मटकी के मारो, आ या पुष्पवा के मारो। ये नरा दूना मिली हमार गुनाहगार हुआ दीदी, गुनाहगार। बहिनी तोहार एक्टिंग है बेकार, अब पुलिस के हम कई दिहन फोन, अब होई तोहार पुलिस का दीदार। जानियो, जवन तू झूठे फुरे लगाई के अपने बहिनिया हमरे में झगड़ा करवावे चाहती हो ना, तू भुलाए गई, भुलाए। ई मटका ऐसा नाई तोहरे घर बीसन साल का उमरिया काटे हैं। तोहार ये तोहरे माई के बस चलती ना, तावली कि हमें मौती घाटा उतार देवती, लेकिन हम चापटर रहन, चापटर। तब तोहरे घरा हम टीटी बाटेन। कौनो वली भोली रहती ना, त वही लगता वकर जातई। देखा दीदी, देखा, ई झुट्ठे पुलिस बोलाई लिहिस पुलिस, हमें पकड़वावे खाती। ये दीदी, दीदी रे, हमें बचाई ले दीदी, हम कौनो गलतिया नाई कियान, अनरई अनरई हमें फंसावे चाहती दीदी। ए हमार दीदी, दीदी, बड़ी बहिन महतारी समान होती, जब तू ना हमें बचाईबू त के बचाई? हमार इंसाफ लिया, इंसाफ। त टेंशन ना लिया बसंतिया, टेंशन ना लिया, तोरे ओरी से हम इंसाफ त जरूर ही मांगबे, मांगबे नाई, हम जबरदस्ती लेबे। इनका पता निकल ना, जवन है दादागिरी कुल हम निकाल लेबे, निकाल। हेकड़ी आई गा है, हेकड़ी इनका लोगन के अंदर। ए भौजी, बोले के ढंग ना हुआ तो ना बोलो, अब बिना सच्चाई जानिया तो बकर बकर या कहियो बोलो ना, कूदो ना बीचे में, नहीं तो फिर जान जाए तोरे बहिनिया के जैसा धोए हन, वैसा तुहूँ के धोइबे। हमरे बहिनिया घतन हम्मा भोली भाली समझे हो? नाही, हम बहुत तड़ाका हयन। तू तड़ाका हयू ना, त हमहू पड़ाका होई पड़ाका। अब हम बम, जाने, या के जब तोहरे ऊपर फटन, त वही लगे तोहर चिथड़ा चिथड़ा उड़ी जाई। भोली भाली तोहर बहिनिया तना नाई ही शरीफ सज्जन कि हम अकेले न मार देबा। या भतारी काटा हमरे माई दादा का जुलाबे गोली दई दी है, पेट झरी पकड़ लिया दोनों जने का। जमाल घोटा, सुने हू नमो, जमाल घोटा पियाई दिया हमरे माई दादा का। करे रे बसंतिया, ऐसे त किए है? भाग रे दीदी भाग, या रड़िनिया का बात त सुनत काहे बाटे, या कलजुगैया का बात ना सुन रे दीदी। एने रे हम मारी ना, पहले बदलवा लेते बदलवा, ए हमार दीदी। हाँ, ई त ठीक बात है, हमार बहिनिया जमाल घोटा पियाइस तोरे माई दादा का। चला कौनो बात ना, इतनी छोटी मोटी गलती करती तो हमरे बहिनिया का मुड़वा फोड़ दिया है यू। ते तनिक भरी आन्हरी है का? हाँ? तोका नहीं बिलगा तोरे बहिनिया के मुड़वा फूटा बाटे, त हमारा मुड़वा फूटा बाटे। हाय देखा दादा, भौजाई होई तोरी मोर करत बाटी दादा, रियटिया बोलत ही। आई रे हमार दादा, ई आई का संदेश गटाई हमारी काट लिया। हम तोरे लोगन का इज्जत दी, हमार माई दादा नाई हुआए। जानियो, आवे दो, आवे दो हमरे काकी काका का, फिर तोहरे बहिनिया का हम हिसाब किताब लीते बाटे आराम से। अबहिन तुहैं देखित बाटे तुहैं। तू का आई हो बंदूक लेके, बंदूकिया कहाँ पायो? हाँ बोला, हाँ बोला, कहाँ पायो? कहाँ से आई भा लेके? तू कायदे में ना रहती हो, आ तू फायदे में कहाँ से रहबू? हाँ? हम कहाँ पाइन बंदूकिया? ये से तोहरे पचन का कालिया ना देना है, कालिया ना देना है। तोहरे पचन अपने आप का नानी ना बनाओ। नानी, तुहारी हेकड़ी त हम निकारी थी है। बंदूक इलीगल होते बाटे, तू काहे भुलानी है? इलीगल ही का होते है भौजी? ओ नाई समझ पाइबू। जब दीदवा हमेशा लड़ाई में लगावती बाटियो, त ये कुल कहाँ से समझ पाइबू? पढ़े लिखे जब माई दादा भेजती रही न वहीं, तब लड़ाई करती रहियो, और तयौरी गला बजाई करती रही, गला बजाउल वगे। आवत यहाँ पुलिस हवे, भौजी फोनवा लगाई है, आवत है यहाँ पुलिस हवे। आज तुहा तोहरे बहिनी कहीं ना जेल में भेजवाई दी है, त कहिया। अरे दादा, इलीगल फिलीगल का होते है दादा, ई हमें त कुछ मालूम ही नाई। या भौजी, ये से का होई भौजी? का होई? ढेरी नाई, फांसी का सजा होई, फांसी का सजा। या त उमरी कैद होई, या त 2-4-10 लाख रुपया भरे के पड़ी रखे है। अरे दादा ई, अरे दादा, या भौजी पहिले बतावे के रहा दादा, फसायु तू गजब भौजाई फसायु। अरे हमार दादा।